हे दखिनाही, तैसे एक बार और हम कहत हई, जाए के खनवा बनाओ और हमका ढेर नौटंकी ना देखाओ। हे बूढ़ा, जेतना नाय बोलत हई, वतने तू हमरे कपारे पे चढ़ी जाती है। का हमरे नाव लिखा बा चूल्हा चक्की, हमही रोजे रोज बनाई? का रे दखिनाही, तै केकर हैमस करत है रे? एक जनी रही, वह परदेस में हईन। हाँ, हाँ, और घर में मनई ना है, सब उखर परा है। और जवन चार जनी हैं, खाए खाए थरिया घुसकाए दिया थिन, का हम उनके नौकरानी होई का? अरे दखिनाही भतार काटी, तू पतोह हुआ, और वनहन बिटिया हुए। अरे तू हियाँ करती हा, वनहन जइहें अपने अपने घरे करबे करिहें। भला कहती हा बूढ़ा, पहिले ई बतावा कि हियाँ कुछ करे धरे ना रहिहें, कौनो काम काज ना सीखे रहिहें, तो ससुररिया में का करिहें घंटा? दखिनाहा पूत काटो, तू हमरे बिटियन के हैमस में मरी जाती है। हमें केहू के हैमस वैमस नाय करे के बा, जानियो? हे बूढ़ा, हियाँ बर्र बर्र ना करा, जानियो? जा अपने नानिन का बनावा खवावा। का रे दखिनाही, ते खाना ना बनौबी? हाँ, हाँ, ना बनाउब। एक दाईं कहि दिहन तो कहि दिहन, का तोहरे कान में ठूठी परी बा का? दखिनाहा सोच समझ लियो, इतना बताए दिया थई, नाहीं तो भलमनसी बिगड़िन जाए। हाँ, हाँ, जा जौन उखाड़े क होए उखाड़ लियो। इनके नानिन यहर से वहर घूमे और बैठे बैठे खाए, और हम चली मर मर सब काम करी घर के। आग लागे यही कलजुग में। देखत हा भैया, आजकल के पतोह हई कलजुगही। एक ठो हमरे सबके जमाना रहा, सास ननद के आगे बोली नाय फूटत रही। और देखत हा भैया, ये भतार काटो टपर टपर बोलती हैं। चला गया उ जमाना बूढ़ा, का सोचे रही कि बैठे बैठे हुकम डोलाउब और पतोहिया गुटुर गुटुर सुने? अरे या मोरे राम, ई भतार काटी का बड़े छोटे कौनो लिहाजे नाय बा। कान खोल के सुन लिया बूढ़ा, नए जमाना के मॉडल पतोह होई, एक बात बोलबू तो हजार बात सुनबू। दखिनाही, एक दाईं तैसे और हम कहत हई, जाए के खनवा बनाओ और घर में महाभारत न फैलाओ। हे बूढ़ा, हम बावर्ची नाय भए हई, जानियो कि रोज रोज सबका बनाई खवाई। कल्ले में हियाँ से चली जा, और जा अपने नानिन का लइके बनावा खा। और न मन कहत हुए बनावे का, तो होटल से मंगाए मंगाए खा। रही जा दखिनाहा भतार काटो, तू हमसे मुँह तोड़ी करबू? हम तोहार सास होई कि तू हमार सास भए हो? हम तोहार सास ना भए हई, लेकिन जैसे बोलबू वैसे सुनबू। दखिनाहा भतार काटो, तोहार माई इहे सीखे के पठाए हैं तुहका कि जाओ बूढ़ा से लड़ियो? हमार माई नाय सिखाए रहिन, लेकिन तोहरेन घर आए के कुल सीख लिहन। हे भगवान, हमार करम फूट गवा रहा, जौन तुहे अस पतोह पायन हम। हे भगवान, कवन करम करे रहन हम, जौन यही कंकलिनिया का हमरे पल्ले बांध दिहा। अरे बूढ़ा, करम तो हमार फूट गवा रहा, जौन तोहरे घरे में हमार बियाह होइगा। अरे भतार काटी, मरे हैं हमार खोपड़ी सनकाए देहे, कि तो तहिन मर जाती और कि तो हमहिन मर जाइत। जाती नहीं मर जा बूढ़ा, केका सुनावती हा? वैसे बुढ़ाइ गए हो, ज्यादा दिन न जीबू। रही जा दखिनाहा भतार काटो, तू हमसे मुँह तोड़ी करबू? लिया पूत गाड़ो, तोहार जीभ ही बहुत बढ़ी गए बा। बहुत तू बोले लागू टपर टपर, न छोटे देखत हू न बड़ा देखत हू। आवा भतार काटो, तू बहुत बढ़ी गए है, आवा हम तुहका बनाइन दी आज। अरे कहाँ लड़ा हो तुम वाले? हमार बिटिया हमका मार डार दिया। रह जा बुढ़ंचा, रह जा, रह जा, अब्बे अपने नैहरे फोन लगावत हई। फोन लगावा जियावन के नानी, लगावा फोन। हाँ नानी, लगावा अपने बाप का। आवा, आवा, मुँह दो चार लाठी दे। अरे भैया, खाली वीडियो देखत जाबा, देखत हा बुढ़िया के हमरे, बुलडोजर इसके चढ़ी के बा हमरे ऊपरा। 2.5-2.5 किलो खात बा के, मारत बा हमार मलीदा निकाल लियत बा। अरे भैया बचाइ लियत जा। हाँ, हाँ, चिरैलियो, जेका मन कहे वका बुलाइ लिया। अरे राम हो, लागत बा केहू बचाए ना हमका। का कहत हो भैया लोग, हम बुढ़िया पटक दी? अरे नाही, नाही, केतना हुए, हुए तो हमार ससुइये ना। का कहत हा सब जने? अरे ये बूढ़ा सूढ़ा। तो ठीक बा, जब कहता है सब जने, तो लिया, पी लिया बूढ़ा। अरे मोरी माई, दखिनाही भतार काटी हमका गिराए दिहिस। अरे दखिनाही, करे तै हमका मरबी? हे ना मारब, जब तू पतोह का पतोह ना समझियो, तो पतोहिया तुमका सास समझे? पी लिया। अरे दखिनाही, हम तोर बूढ़ा होई रे, ना मार हमका। अरे पाप लागे रे, तहिका पाप। आ लागे पाप, जब लागे तब लागे, देखा जाए। पहले तुमका दुरुस्त कइ दी बूढ़ा, ई लिया। अरे राम, हमार बिटिया कानी कहाँ गई? अरे कहाँ है अरे कुल मिला? जल्दी आवा, जल्दी, नहीं तो तू अब हमका मार डारी। हाँ, बलावा बुढ़ंचा, बलावा, अपने नानी का बला लिया। अरे का बा अम्मा, का बा? अरे बहिनी, बचावा सब जनी। अरे बहिनी, बचाओ हमका। आवा भतार काटी, आवा, तोहरी सबकी जाति होत बा ई सब। अरे दखिनहा भौजी, अरे दखिनहा भौजी, छोड़ दिया हमरे अम्मा का। रह जा भतार काटी, तोहरे सब जनी ले लिया खाए भर का। अरे दैया रे दैया, मार डराई हमका। अरे अब तेरा क्या होगा फुदुक्की? हाँ पंचो, अगर वीडियो पसंद आवा होए तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियो का लाइक, कमेंट और शेयर भी कर दिया जाए।